मेमो, कहाँ तहिन? अरे नया साल आज, कौनो बॉयफ्रेंड ओन है तोहार? क्यों रे? ए छमक, इधर आओ। कौनो तोहार बॉयफ्रेंड ओन है ना? अरे गिफ्ट उफ्ट यही ना है, तू लगता ही नहीं हो यार। ऐसा ना भाई ना। हाँ। गाँव हमारे एक सच्चे दोस्त बा। आज ओका ऐसन गिफ्ट देब, वो सारे एकदम खुश हो याद ही रखे, कब भुलाबे के करी। आज नया साल में उनका ऐसन गिफ्ट देब, कोई याद रखे। बताए जिन लेकिन। बताए पहले उनका देब, ओकरे बाद ले भाई। आराम से ले ले बच्चा लेके। टेंशन मत लिए, एकदम राजू, एकदम। मेमो, कहाँ तहिन? अरे नया साल आज, कौनो बॉयफ्रेंड ओन है तोहार? क्यों रे? ए छमक, इधर आओ। कौनो तोहार बॉयफ्रेंड ओन है ना? अरे गिफ्ट उफ्ट यही ना है, तू लगता ही नहीं हो यार। तू चराहिन में लगी हो तू। इधर लग, इधर। अरे गिफ्ट उफ्ट आए कौनो, नया साल आए के बा। अच्छा आए, ए इधर लखा। क्यों रे? हमार का जात है? मोर मैया रे मैया। अच्छा चल चल, हम कुछ नहीं बोला, चल तू चल, चल भैया चल। नया साल ससुरबा आए की बाटे। ऐसन गिफ्ट दिया ना। अरे आज याद धरी। एक ही साथी हमार बा गाँव में, अगर ओका कायदे से हम गिफ्ट न देब तो बेकार हो जाए मैटर। अरे ए अवल हैप्पी न्यू ईयर। क्यों रे? हैप्पी न्यू ईयर भैया। हाँ। Happy new happy new year. हम तोहरे तलाश में रहे। हाँ रे यार, तू इसमें जिगरी दोस्त था, तू हमरे तलाश में रहो, केकरे तलाश में रहो? बैठ। अरे यार। बैठा, पहले बैठे। पहले रुका है, चुप रहा तू, हमें बतिया दे। का भाई? हम कहे चली सचिन के मिले आई। अरे यार, भाई दोस्त यार हाथ गया ना, जरूरी है। नया साल में हम कहे कुछ ले दे ले। जरूरी है भाई, जरूरी है। ये सारे पागल। ये सारे खरबोटत रहते हैं जहाँ रहते हैं इनके। क्यों रे? बैठ नहीं, सीधा निकल। बैठ। एक, दो, तीन निकल। जहाँ रहते खरबोटा ही लागत है। एकदम है, उन्हें और का हाल बा साहब, नया साल आया? एकदम ठीक बा भैया। सब जिंदगी उनकी बदली तो है। अरे का बदलत भाई, भाई बैठे। मेहरारू बदली। मेहरारू कैसे बदले? एकरे माने का यार, तारीख चेंज हो गई, मेहरारू बदले, जिंदगी बदले। अरे मतलब ओका नाहीं बदले के चाहत मेहरारू के। हाँ। मेहरारू के ओकर एटीट्यूड बदले के चाहत है। अच्छा, अरे, साल भर में मेहरारू बदलबा राजू, इतनी सुघर पाए है मेहरारू। का बताई हमार भैया ब्रेकअप होई, तू हमार पक्का साथी रहा, यही नाते। कहाँ ब्रेक नाहीं लाग रे? अरे सर, भाई, सर, का जाना है? तोरी बहिरन की। ब्रेकअप होई हमार। अच्छा। ए धन ब्रेकअप। हाँ, मतलब, हमहू, हमहू एकर ब्रेक नाहीं लाग। अरे सारे, तेरी क्या है सारे बहिरन की? ऐसा नहीं ना। हमहू बहुत दिक्कत है। रोवत होवत हा कैसे? अरे यार, सर्दी पकड़ अच्छा, हाँ, ब्रेकअप होए लागत, हमें लागत वही खातिर। अरे भाई, केहू दिन खाना नाहीं खाए, हम बतावत है, रहरी में सोवा रहे। क्यों रे? अरे भाई साहब। रहरी में सोवा रहे? घरे से भगाए उठा रहे एकदम हम। के भगाए से? अरे भाई, रहे न, मेरे मम्मी, पापा ऊपर है सब। भगा दिए। रहरी में सोवा रहे थे? का करी भाई साहब? देख, केहू सामने ऐसे कहे जी, मैं गलत समझे नहीं, तू अपन एकदम खास है, तबे तोरे लगे मैं। हाँ, यही नाते हम कहे थे। दोस्त लगे सोवा रहे रे। दोस्त, ये तो सारे सारे छोड़ चुप, चुप, चुप रहो। ई नाते तू ही देख, हमार पक्का दोस्त, हम ना चाहे तोर बेइज्जती हो। केहू कहबे के रहरी में सोवा रहे न, गलत समझे लगे। ई नाते तो हम कुछ बताबू ना करी, सिर्फ तू ही बता। तोहे हम कुछ गिफ्ट लेके आए रे। अरे यार, हमार दोस्त, अरे। अरे हाँ, हाँ। अरे हाँ, यार, हम ले आई है। ई साल ले नहीं पागल है। क्या? हमार चुप रे। मैं सारा घींचब दू तन पट के पे। नहीं, नहीं यार, जा रे यार, साथे यार, सार। भाई रे, कहा था, हम देखे कहाँ है। तबे सारा उते मन चपा दे, पीढ़ी मत हाँ, पीढ़ी रे, पागल है इंसान। हम तोहे लेके आए बहुत नगद चीज भाई। अरे यार, दिखाओ भाई, तो यार, तोहे ले एक परे एक ख्याल कर लिए। क्या हम न लेट के लिए बतावा? मना जिन की है। मना जिन की है बस। वैसा सुनी लग कई? अरे सुनी थे। रहे रहे ना। चुन्ना काटई लागत है। हाँ। चुन्ना काटई लागत है। क्यों रे? सरवा। चुन्ना काटई लागत है। लेवा चीज ये? हाँ, काहे ना ले? देखा, मना जिन की है। मना हम करे वाले दिखाते राज। नहीं, तू मना मत की। देखा यार, तू यार। तू तो वैसे चाहत के लेके आवे, फिर ए यार, चुप कर, अब तो सारे सार पागल है तू, हमार सुने। हला ला। अरे यार, ये कौन गया रे? भाई साहब, चड्ढी है। हमरे चड्ढी ना का है बोलते? अरे तो चड्ढी में हम एकर कारण बताई। का कारण बताओ? घाम थोत ना दिया। हाँ। ठंडी के माहौल है। हाँ। जनवरी लग गई बा, हाँ। लाग गई है, लग गई बा। हाँ, हाँ। लग गई ने। तूफान ना होए, एको चड्ढी तो है। अरे यार, तीन तीन रखे भाई। अरे भाई साहब, कहाँ है तुम्हारी मैडम पगला नहीं? अरे, ओकर बर्थडे न बजे गिफ्ट ना लिया हमने। ना, लेकिन ए तो यार, पहले दोस्त एक हटा सारे नहीं, चड्डी सड्डी। ए, उठा लियो पगला, उठा लियो। नहीं, चड्डी फेंक दे। अरे, उठा लियो, बताओ थे। ये सारे तू पागल है का रे? और कुछ लिया चाहत रहो, गुलाब फूल उल लिया चाहत रहो, मिठाई उठाई, ये कुल का लिया है? पकड़े रहो, पकड़े रहो सारे। ए, अम्मा जेबा दे बा। एकर महत्व पहले सुन ला भाई। कहाँ जेब में धरत है रे सारे? अरे। लिहे रहो, देख हुआ भाई। अच्छा। हम लेब अब ना, ये पहले बात तो सुने, नए खरीद ब्रांड लेके आए 90 रुपये देखा, तू कहे हमें लागत है कि दुबारा तू लेके आई है। अरे भाई साहब, अब देख ला। कोनो भरोसा नहीं, पैसे कंजूस। अरे यार, भाई मोटवार बा भाई साहब। सुन बे, कहा तो रहा ले, मना ना करब, काहे मना करत है? चड्डी ले खातिर हम दिखाते हैं। पहले बात सुने। तो रहा न ले। देखा भाई, हम तो ना भी तुम्हार जानत है, चड्डी में थोड़ा प्रॉब्लम होत है। नहीं। अरे हमें पता बा। हम चार पांच रखे हैं। हमरे ऊपर भीजत बा, हमें पता बा। तोहार चड्डी फटी हुए। फटी नाहीं बे भाई साहब, सुखात नाहीं बाटे। अरे मेरे भाई, हम कहे हम आगिम से पीछे। हम कहे इस तरह हो जाए तो अपन अदल बदल पहिरबा। ए दा भाई ने गिफ्ट देई हम। हम लेबो ना, पागल है का बे? एक गिफ्ट देई ना और तू फोटो खींचा फटाक से। अरे हम खींचे। भाई ये, अरे यार, स्टोरी लगाई भाई साहब। ए भाई ये सुन ले यार, सुन ला, हला प्रेम से ले ले। हाँ, हाँ, हम जुगाड़ बतावत है, रुको। नहीं। नहीं भाई, ये फोटो खींचे, ये फोटो खींच, हमें चड्डी, हाँ। ये पकड़ा चड्डी। हाँ, तू पकड़ा, मैं पकड़ी। वीडियो बनाओ, वीडियो। हाँ, वीडियो बनावा। हाँ। आराम करो। हाँ। बढ़िया बना। हाँ। हाय फ्रेंड, देखो ये बहुत गरीब है, इसको हम नहीं, चड्डी नहीं, देना चाहते हैं। ऐसा है दोस्त ना। चुप, चुप। हमें पहले बोलो जे, हमें पहले बोलो जे, तो ओकरे बाद तहूँ खींच ले ना। हाँ, तहूँ बोल, तब हम बोल। हाय फ्रेंड, देखो बहुत बड़ा गरीब आदमी है, हम इसको चड्डी दान कर रहे हैं नए साल के अवसर में। तो आपको जैसा लगा हो कमेंट में नीचे बताइएगा। ठीक है? अरे मोरे, अब आप थोड़ा सुन लीजिए, थोड़ा। हम ना सुनो भाई से। आप हम बनाई दी का? तो ले लेना, तो ले लेना। हम ना ले पाएंगे। अरे यार। अब हमें का स्टोरी लगाई। स्टोरी तो लगाई भाई साहब, बकुल ले ले। हम तोहार सच्चे दोस्त है। अरे पकड़ रे। एक बात बताइए, तू क्या सच्चा दोस्त है, चड्डी देखा था हमार। चड्डी कइट बा, कइट ना, सुखान बा, ना सुखान। हट चल। क्या सारे न ले रे? चल। जा। चला यार। ससुरे दोस्त बड़ा गद्दार होते हैं। चला। इधर आओ तूने, ए छमक छल्लो, इधर आवा। कहत ही कि तोहार बॉयफ्रेंडवा लिया है ना कुछ? इधर आओ, इधर लखा, इधर। ए, उधर का करत हो? इधर आओ। हमार देखत दोस्त है, काव काव लियान है। हमार दोस्त है चड्डी लाए। हाँ। अरे बाप रे बाप, ये सारे चूतिया हैं जो सारे चड्डी लिया हैं।